जानता भैया? हाँ भैया। एक ड्रम फेंकवा दिया ना, न्यूज सुनत आजकल कैसे चलता है ने? ही नाते तो यार हालत खराब, हम तूने तब तुका तक फेंक दे का। ना जानता, आज ड्रम मंगाए हैं भौजी, अब यहाँ मोड़ सोड़ खराब हो, दो बोरी सीमेंट मंगाई है, अब इन तोका देंगे जमाए। ना तो भैया जाता। चले, इतना समय से बैठी है, अब ड्राम व्राम खरीदे के रहा, गेहूं धरे के जगह नहीं है। हाँ बहनी, का करत? ये मोबाइल देखत रहे। गेहूं काट लू? कटाई मरे चालू भी कट गए, थोरक रहा है, दवावे के बा यार। यार, मरे धरे के जगह ना, लेकिन का करी? चलो बाजारे ड्राम ले ले, और का करी? इतना दूर बा यार, कादीपुर बाजार का कही जाए? तो आजकल तो दुकान लाइन चला बा, उहे कह दे चली आए घरे खुदे। लाइन ना है, ये ऑनलाइन मंगाई जात है, बुक कई जात है। हमसे बनबे ना करत, तो मंगाई लू है ना, का और ना से दौड़बू इतना दूर। मंगाई ले ड्रम हुई? हाँ, उहे ऑनलाइन बुक कर चला आए ले। सही में? हाँ यार, सही आइडिया दू। हाँ, मंगा ले। तब ऑनलाइन बुक कर देंगे। हाँ, बुक कर ले। हाँ, सही कहा तो। अच्छा, हमरो मंगावे के रहा, हमरो कह देती। या देखा, हम अपन वाला बुक कर दे। अच्छा, हमरो कह दे, हमरो आगे पीछे आई जाए। पहले हमारा आवे दे तब। चलो ठीक, तार आ जाए, हम देख ले। हाँ, देख ले, सही बा कि नहीं, हमार बुक हो गया। चलो ठीक। ठीक बा, नहीं चलत है घरे, आ जाए, बताओ तब हमरो ना। हाँ, चला हम यार, का करी, बहुत झंझट, जब ले गेहूं निपट नहीं आ जाए, जान लो, कटी चिंता लागे। समय आएंगे, चला चलते हैं हम। चल, अब एक ही मंगाए, जैसे ठोस रहत का, एकदम थोड़ी हम आ जाए, तब देखा जाए बाद में, साथ तोरो मंगाए दे, ऑनलाइन दे दे। हाँ, ठीक बा, चल। चलिए, पहुँचाई, इमरजेंसी ऑर्डर आइ रहा है। इतना महंग कइ दिने ड्रम, तबो सरो आगे बाटे। आजकल सर बड़ा हल्फा हो जात, कौनो मार गांड उन्न तोड़ दे हमार। अब सरवा बड़ी दिक्कत बाटे। अब डेरौ लागत है सरवा, एक ठी वायरल बहुत चलत है ड्रम वाली। इहिम ससुर बुकिंग चलत, इहिम ससुर चैतो लाग गवा, गेहूं काटा, गेहूं दावा, इहिम सारे बुकिंग से हम तो परेशान है। कौनो मारे पीटे नहीं है सारे। भाई गुट्टी खेल जाए, चल। इनमें लड़ा के हम जीत के 1 रुपये पहले दा। अब पूरा होए तब। ठीक। हमारा लड़ी। ना लड़ी यार। यार, हाँ। मजा आवत है। मजा आवत है यार। खूब मजा आए पर आज हम हाँ भाई, बतावा। एम्मे तू लड़ा देबा, 1 रुपये दे। हम तू हमें लड़ा देबा, तोका 2 रुपये दे। लड़ी। हमारा हमारा ले। हाँ, ना लड़ी, जा दूर। हे भैया। हे भैया। मुस्कान घर कहाँ? आराम। भाई, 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 पता चाहिए। चल, चल, हल्दी से। हल्दी से। कस भैया, लड़कन डराए डराए भागत हैं, कौन लफड़ा का लागत है गाँव में? अब हमारे तो गाँव हमार फटी बे। डरा लागत है। यार, दौड़ चल भैया। अरे भैया, डामर वाला है ये। ये डामर वाला रे? अरे सारे, डामर वाला ना है। हाँ। ड्रम वाला। कहाँ बास है? वह हुई गाँव में, वह हुई आई है। चल लाठी ले, डंडा ले, आज ओका मारे बगैर छोड़े के ना है। चल, चल दिखाओ। आवा, दौड़, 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 दौड़। चल, चल। लागत अब जान न बचे। अरे मारी का ड्रम के धंधा फान देने। गांड में रावा जाए। लागत सारी ही ओरी गब, ही ओरी। चल, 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 देखी तो। चल, यही कतौ लुकान है, मार सारे के। फिर सारे आज मिल जाए सरऊ, तुमका मारत मारत गांड ये तोड़ तार डारब। हिम्बा, हिम्बा। यही कतौ लुकान सार। लागत सार गाँव भाग के। चल, चल, अपने, अपने घरे देख, चल, अपने, अपने घरे चल, चल। जानता है। अपने, अपने घरे सब रखावा। रखाओ, चल, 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 चल। गए सारे, ले चली पहुँचाई। कैसे पहुँचाई दे तो ठीक ही रहा। जान बची आज। ड्रामे के धंधा में बहुत परेशान है। भगवान, कौन तरह लागत पहुँच गए है, पहुँच गए है। मुस्तफान, ए मुस्तफान, अरे हम पार्सल वाले, ड्रमो जौन बुक किन रहो। हाँ भैया। ड्रमो लेके आ गए है। ले आ दी है। अरे बहुत कागज हो गए, मरज बच गए, एक ओकरा हमें पेमेंट करा जल्दी, हम जाएंगे ऐसे। ना भाई। आप किसको मरज बच गया हम? अरे बड़ी ड्रामे का लफड़ा चलता है, तू ये कर ला, हमार पेमेंट करा, भागी ना भाई, क्यों आए, भाई मार और दे हमें। अरे भैया, हम तो गया हूँ। बड़ी मुसीबत हो गई एक ड्राम पहुँचाए में, अब ड्रामे का धंधा हम न करब। तब पैसवा? पैसे तो हम चली। हम गया हूँ, धरे के तो लगाए। गूगल करबू? करा। और पैसा? स्कैनर ला। देखा, हो गया? हाँ, हो गया, हम जाते हैं। ले जा इधर ही एक। ले ढक्कन उक्कन खोल के सही बा कि नहीं? ठीक बा, 1.5-2 कुंटल आ जाए में गेहूं सही बाटे। मंगा ले पानी गरम हो। हाँ, देखे यार, ठीक ठाक बा, हमें ठीक लागत बा, तोहका देखे। ठीक बा हो, जबरौ बाटे। ठीक बा ना? हाँ, ठीक बा। 1.5-2 कुंटल आ जाए ना? हाँ, आराम से आ जाए। लेकिन अबे और मंगावे के पड़े यार, अबे जानता हूँ कितना गेहूं निकले, 5-6 कुंटल। हमारा वाला ना मंगाओ अबे। आ तबे, उ तो आ रहा दे बहनी का जल्दी मार पैसे तो भागी जान बचाए, तब हम ड्रामो धंधा ही करब। कौन ना एक और चाहत रहा? कहे तब। चलो देखा भाई। चला ठीक हो, तोहरे दाई देखा। चला ठीक हो, तो अपन धरा धरा सब चलना में बिगड़ी जावे। चला बहनी, का बताई। चला बे, माऊ बहुत काम करे बा। का हो? का भाई? ये क्या है? गेहूं धरे बिदु ड्राम मंगाए। का हो, का गर्मी है ना, गेहूं? हाँ। गेहूं बोरन दइए, ड्राम में ना। कहाँ बा? बा बोरा में, बोरा धरवावा हम। मूस काट देत हैं, ड्रामो सही रही। ना, ड्राम कितने घर पे है ना? काहे ना रहे, हम कितना रहे? ऑनलाइन मंगाए हैं। कतौ मंगाए, ड्राम रहे ना, एक ड्राम फेंकवावा। नहीं, हम ड्राम ना फेंकवाओ। काहे ना फेंकवाओ? हम गेहूं धरे बिदु, हम गेहूं धरब। गुस्सा नहीं लगावा, एक ड्राम फेंकवावा। नहीं, हम ना देब ड्राम। ई ड्राम रहे ना घरे। रहे, हम गेहूं धरे बिदु। क्यों ना हाँ गेहूं भैया, रहे? के तुसे कड़बड़ कड़बड़ कीने है? ड्राम रहे ना का भैया? ये भैया ड्राम लेके आ गया। यार, ड्राम देख के डर लागत है, का तो एक घरे में हमें राख ना, का तो चाउर घर, गेहूं घर, मेरा तो पास ना है, मैं ये लेकर रखा। तो कौनो दिक्कत है का ड्राम देख के? का करबू एका भौजी? गेहूं धरे बिदु मंगाए। अरे गेहूं बोरन धरा ना। गेहूं, मूस काटा। गेहूं न धरे यार। नहीं, हम गेहूं धरब। जानता है? हाँ भाई। एक ड्रम फेंकवा दिया ना, न्यूज़ सुनत आजकल कैसे चलता है ने? ही नाते तो यार हालत खराब हम तूने तब तू कहता फेंक दे का। ना जानता, आज ड्रम मंगाए हैं भौजी, अब यहाँ मोड़ सोड़ खराब हो, दो बोरी सीमेंट मंगाई है, अब इन तो का देंगे जमाए। ना तो भाई यार। अरे यही सलाह देता है, इतना रुपये खर्च कर 500 हम पहले छोड़ा तू, पहले छोड़ा। भाई पकड़ाओ, पकड़ाओ यार, दिल लागत, पकड़ाओ। पकड़ा, पकड़ा, तुरंत ले जाए का फेंका ड्रम यार, ड्रम। छोड़ तू, कहाँ का है मैं, समझू? तुरंत ले जा फेंका, ड्रम ले जा फेंका। बताओ भाई, हम 500 का ऑनलाइन करके मंगाए, आ ये धरू ले जाता हम फेंका, एक मेहरारू खराब हो, सब खराब हो गए, इतना सब डराए गए हन, बतावा। तब तो दुनिया में केहू रहबे नहीं करे, अब डरामा नहीं पाए पड़े। तो बताई, दिमाग खराब हो गया। देखी गेहूं चाउर कहाँ धई जात, कुल मूस का काट में आवत हन, गोनी खाए, अब इनका खियाई हम बरसात में, टेंशन जिन लेंगे, फेंके ले जाए। देखी कहाँ धरत है। अरे, वाह, वाह, वाह। कौन फेंकी? नहीं यार, बाहर खा लो, चला जा। यार, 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 तू के है जानता? आज बार ड्राम गांव के हुआ ये ना, लेकिन जगह जान ले। हम हो यार ना जाए तो ड्रम वाला कब आए सार बेच के चला गया। ए यार, एकदम जान हालत खराब हो गया। आवे वाले जान से झंझट भाई। ड्रम देखे के बाद गांड फाट गया था आजकल। उसको मेरा विश्वास कर लिया ना भाई। हाँ।